ले लो फल माता बहना, छठ पूजा आ रहा है, फल ले लो पूजने के लिए, फल ले लो सस्ता रेट में। अरे भैया, फला कितने कितने दिया था हो? हमहू के लिए रहा 20 किलो फल। अरे भौजी, फला 20 किलो का करबू हो? कहूँ तुम्हें तिलक उलक में दिया था फला? का भला भाई, मजाक कर लो, फल तिलक में का करे देबा? कहूँ हमरे बिटिया बेटवा बियाह करे लायक होइए? जानत नहीं, छठ पूजा आई है, पूजा काम लागल नहीं फल। अरे हाँ भौजी, हमरे तो होशिये से उतर गया कि छठ पूजा आवे वाला है, हमरे ध्याने नहीं रहा। यही नाते कहत रहन कि तिलक उलक में देबू। ठीक है बाबू, हमें 20 किलो फला दे दियो। अभी हमें बहुत सामान खरीदे का है। आ जानत हो, आई गवा बिहाने होबो करे, और खरीद ले, अभी घरे बहुत काम करे का। दे दो हाली सब में फला, हम जाई घरे। तुहन के का चाही ललका दखिनहा भौजी, तोहरे तो बोलते ना आयु। अरे बाबू, हमहू उहे फल ले आन हो, बड़की दीदी पूजिहैं तो हम नहीं पूजब? हमहू तो रहब छठ मैया के बरते। हाँ बाबू, बड़की दीदी ये दखिनहा तो ठीक कहथिन, एनहू पचन के चाही फला, हमहू के दे दो 20 किलो फला, हमहू के तो पूजवा करे का छठ पूजवा। अरे भैया, दियो हो हाली, का बेर करत हो? अरे भौजी, काहे इतना धाधी हो तू? हम फला देते हन, आ देखो कितना आइटम के फल हमरे दुकनिया पे है। अब बताओ कौन कौन फला देई? अरे भैया, कुल मेर के फला हमें दे दियो हो, कौनो 2 किलो, कौनो 3 किलो, सेउआ ढेर दे दियो, केरवा ढेर दे दियो, आ मिला मिला ऐसा कुल मेर के फल दे दियो। अरे बाबू, हमरे में ढेर संतरवा धरे हो और अनरवा ढेर धरे हो, आ केरवा दे दियो। अंगूर बलुक कम धरे हो, चले वाला है, लेकिन हम ढेर अनार खाइला, हमरे में ढेर अनार धरे हो। हाँ भौजी, तुहा तो अनार देबे करब, काहे कि तोहार गलवा अनार का था लाल लाल ना, तो नाते तू अनार ढेर खरीदत हो। हाँ भला भाई, मजाक कर लो, दियो हमरे ले जाई छठ पूजा करे खाए कि तू गाल वाल निहारत हो वहीं बैठ के। अरे हो भौजी, जब कही कि हम अनार ढेर दियो तो वही तुहा कही दिहन, और का। अरे दखिनहा भौजी, तुहा कितना फला देई हो? ललका भौजी तो 20 किलो चाही, मोटका भौजी 20 किलो चाही, और तुहा कितना फला चाही, तुहू बता दियो। हमहू दे दो बाबू 20 किलो, जैसे 20-20 किलो लेई, तो हम का करब, ज्यादा लेके सबे पूजवा नहीं करी, तो हमहू उतने पूजवा कर लेब। का दखिनहिया, कहूँ कुल के पूजवा कई जात है रे? पूजवा तो दुई दुई ठो, चार चार ठो कुल धई जात है, आ प्रसाद का सबके गाँव भर में बाँटी जात। अरे भौजी, इतना महंग तोहरे फल खरीद के लेके जाबू, तो फल तोहरे बाँटे खातिर लेके जाबू? पूजा कई के लायक अपने घरे धइले चाही सामान, थोरे थोरे के ठो रोज रोज खाए चाही, कि बाँटे खातिर माने खरीदला इतना महंग सामान? अरे बाबू, प्रसाद समझ के सबे बाँटला, हमरे घर थोड़ा ना बाँटी हन, कितना जनता रहत हन, देखो बाँटत हन। अबो गवा हो देखे कि अबिन गइलो नहीं हो देख? हाँ भौजी, ओका कुल हम देखे ना जाइलन, अपने दुकानिया से हम छुट्टी पाइलन तो का जाओ देखा। अरे बाबू, तब चलो असो हमन के संगरिया देख आओ, देखो कितना नीक लागला छठ पूजा। ठीक है भौजी, असो जाए तो हमहू बुलाए, तोहरे संगरी जाबा हमहू देखा। अबिन तक तो देखे ना, हमार मेहरारू रहते नहीं तो का जानी। अरे बाबू, तोहार मेहरारू नहीं रहथिन हो, तोहरे दुकानी के फल है, तोहार मेहरारू नहीं रहथिन, सिर्फ तुम्हें गन्ना भर कीने खाए। बनाए रहती भौजी तो का हम जबरई कही तू बरत रहो? नहीं हो बाबू, काहे जबरई कहबू? तो जेकर खुशी लागी ते रही, सब थोड़ो ना रहत है का कुल। हाँ बाबू, जेकर कुल माने रहत है ते रहत है, जेकर पूरा हो जात है, सब थोड़ो ना छठ पूजा रहत है, ना भरती लागत है हमार रहत का है। अरे भौजी, हम भरती से ना ले रहे थे, वो हमार मेहररुआ कहा कि ये सामान हम रहब, तो देखो हम चाहे जहाँ खरीद के ले आई था। तब काहे नहीं बाबू, तोहार मेहररुआ रहतिन हो, हमार मर्दा तो ई मेर कहते नहीं है, हम तो झगड़ा वगैरह कई के अपने मर्दा से सामान खरीदा। भौजी, हमार मेहररुआ ऐसा ना ही झगड़ा वगैरह नहीं कैली कुछ रहे खातिर, हमार मेहररुआ ही पेटा ही, वो ज्यादा भूखा रह नहीं पावली। ठीक है बाबू, तू बतकही में हमन का भुलवाए हो, दियो फला हमरे लेके जाई, हमन का बहुत लेट होत है। ठीक है भौजी, तुहन के तीनों जनी 20-20 किलो हम बांध देइत हन एक ठो टोकरी में, और तोहरे 20-20 किलो अपन फल ले लियो। अरे बाबू, फला तो होई गयो हो, पूजे वाला तनी भर टोकरिया दे देबो। अरे भौजी, टोकरिया कैसे कहत हो? टोकरिया तो हमें दुकान पे नहीं बिकात है। अरे बाबू, जौन हुआ हाथों में लेके पूजे दिन हो, कुल फला धई के दियो वो बारी के। अरे भौजी, ठीक, हम दूसरे दुकानी पे के मंगा देता, लेकिन एक ठो मंगाई कि तीनों जनी खातिर मंगाई? अरे बाबू, एक ठो का होई, हमें तीन जन तीन ठो मंगाओ, तीनों मिली लेवल जी ना, एक के मिली थोड़ा ना लेवल जाए। अरे भौजी, रुक जाओ, दूसरे दुकानी पे के मंगाई, हमें दुकानी में देखा तू फले खाली है, अब कहीं से दूसर का अलग दे देता मनैया। ठीक है बाबू, कही दो लाई दे दे, जल्दी चली हमरे घरे, घरे बहुत काम है। हे प्रेम बाबू, तनी टोकरी दे दे, ओ जौन छठिया के लेके नदिया पूजा जालिन दिया, वो बारी का लाई जल्दी दे दो तो भौजी लोगन का, अब ये होता जाथिन अपने घरे। ये वाला हिया थी भौजी, ये वाला के दुकानिया फलाए दी, सीता लाए तुहन के दिहन। हाँ बाबू, ये चाहिए, ये समनवा हम मांगत रहन पूजे वाला, हम पाई गेन, अब चलित हन, अब तोहार पैसा जब होई तब लाके के दे देबा। अरे भौजी, ऐसन काहे कहती हो? काहे इतना हमार घाटा लगावती हो? बताओ, हम भले देबो, लेकिन आधा पैसा तो दे दियो। यहाँ 3000 होता, तहाँ 1500 दे दियो, लेकिन कुछ तो दे जाओ, पूजा खातिर ले जाती हो। काहे एकदम उधार कइके लेके जाती हो? अरे बाबू, पूजा खातिर तो ले जात हूँ, तो हमहू जानी थे, लेकिन तोहार पैसा लाग दे जब ना, ई नाई ना कि तोहार पैसा हम नाई देब, आज हमरे पैसा ना है तो ले जात हन। हम जानी थे कि तू उधार दे देबो, ही नाते तोहार दुकानिया पे के ले जात हन, हरदम खरीद खरीद ले जाला खाए खातिर। अरे भौजी, थोड़ा था तो दे जाओ, तीनों जनी ले जाती, तीनों जनी में से एको जनी नाई दिए थी, कम से कम एक आध जनी तो दे दो पैसा हमार थोड़ा थार। नाई हम कहता कि हमार कुल पैसा ना ही आज दियो, देवा करो, लेकिन थोड़ा थार तो दे दो और पैसा वही लागे। अरे भैया, पैसा तू नाई पाइबो, तू पैसा ले लिहो, अबिन पैसा ना हमरे तीनों जनी का, हमरे तीनों देवरान जेठान होई तो तीनों जनी पूजा खातिर ले जाइत हन, पैसा जहिया मर्दवे कमा दिए तहिया तोहार पैसा हमरे दे देवा जाई। नाही, चाहे पैसा हमार 1500 दियो, लेकिन पैसा हमार थोड़ा सा दियो, तब लेके जाओ, बिन हमार बहनी नहीं बाहर, इतना हम घाटा नहीं सहबे। और बाद में दे दियो, लेकिन चाहे हमार 1500 दे दियो, लेकिन हमार पैसा दे दियो। एक जनी 3000 हुआ था। ऐसे 3000 हुआ था बाबू, कौन में तू जोड़े हो कि 3000 का हमन का फल एक मिली बांधे हो? अरे भौजी, 20-20 किलो लियो, थोड़ा थार नहीं लियो, 100-100 रुपया किलो सेव अनार मिला था, हम तो सस्ता में दे दिया, लेकिन और दुकान में बोलते तो और महंगा पड़ती। ठीक, हम तोरे दुकानी पे की एक जन लाई धरे हो। दखिनहिया ते बोले ना, ते अपन मुँह बंद करे रहे, जहाँ पाँच सामान लइके खड़ी है, वहीं पाँच सामान लइके खड़ी रहे। नाही हम बोलित नाही, ये कहितन कि कम से कम थोड़ थाड़ तो पैसा दे दो, इतना इतना लेवा गा है, तो आधे तो बेचारे के पैसा दे दो, काहे तुम घाटा लगवावत हो? हम कही तो ओकर पैसा नाही देबे, ओकर पैसा एक दाईं कुल लाइ दे देबे। अरे भौजी, हम ई नाय कहता कि तू हमार पैसा बझाव लू, तू हमार पैसा हमें दे देलू, लेकिन छठी मैया के नाम पे लइ जाती तो छठी मैया के नाम पे हमें थोड़ थाड़ तो पैसा दे दियो, कम से कम हमहू तो गाँहकी होई। हाँ, तो जब हमरे होई तब एक दाईं लाइ हम कुल पैसवा दे देबे। जान लियो भैया बाबू लोग, छठ के उधार ना दियो सामान। देखत हो, बझाए लेथिन, सामान ले लेथिन, अब पूजे के नाते देख पड़त है, नहीं तो देत नाहीं हम सामान। अब पुराना गाहकी हो तब दे देत हन, लेकिन तोहरे बझाए ना ऐसन पैसा। हाँ, हमरे वीडियो को लाइक सब्सक्राइब जरूर कर दियो, कमेंट करके जरूर बताओ वीडियो कैसन लाग।